बोला जिन, है काल मंडरात है, तो बता देता ही। तू जिन बोला, तोरा काल मंडरात है। तबे हमका मारता है। यह देखा, अपना महारानी खान बन के बैठी हैं, और हम आई, हमका नौकर खान नाधे रही हैं, और एक जने वो हैं, उनका तो कुछ जिन कहा। आवे देता, आज बताई। अरे बीत गईल जिंदगी किसानी मा, अरे बीत गईल जिंदगी किसानी मा। और बाबू, बना ले, हाँ? हाँ, बनाए तो लीन, कहाँ रहा? अरे कुछ ना, बस वो ट्रैक्टर वाला आवत रहे, हमके ट्रैक्टर वाला खड़ा कर दी, मतलब वहीं चलत की चरियो काटे का है ना। हाँ, हाँ, गोरुअन तो बरे। लावा वो खेतवा बेरनिया बना लिया। हम तो कहा था वो छावन डाला था बेरनिया बाबू, हाँ। और सब बेरनिया हो जा लगता है, समझता है? अब की कहता हूँ, अंते बना लेते ज्यादा ठीक रहता है। तो वह एक कैरी वहीं में चला बनाई लीन जाए। कहाँ हुआ? हाँ। अरे रहा जाना, वो जानता है फलाने बहुत बरबरात हैं। काहे बारी? उनका बगली है रमेश के खेत, जानता है? हाँ, हाँ। करत है सब्जी खेती, जानता है बाबू, अगर पानी उनी बह जात बेरनी में, जानते हो यार, रोज पानी लागत रहत है, पानी बह जात है अगर ना, तो जान ला बरबर बरबर करें भाई, अगर केहू बरबरात हमार मूड़े खराब होत है। एक काम करा, अपन नीक बेकार जो ना है, उछाप उछाप, ये डाला। बनाई लेंगे। हाँ, डाला, जानता है? चलो ठीक। अपन करबे कौसे रहे बाबू खेतवा, जानता है? हाँ, कौनो दिक्कत नहीं यार। कहा दी बाबू? हाँ। घाम होइ गया है, कहते चला जा घरे अब, जानता है, 10 बज गया है। हाँ, चला। चला, पानी वानी पिया जाए। हम चलते ही, तू आया आराम से, ठीक है? चला, ठीक है। फरमुना रख देते हैं। हाँ, रख दे जा। ठीक है। मानवी, ए मानवी, क्या हमारे लकड़ी तो आती है, सुना तो। अरे भाग्यवान तो कर ढूंढा ढूंढा पर, अरे अरे का बताए, किस्मत ये खराब रहा, सारे खोटे लागता है। दिना लकड़िया तोड़बू तो कुछ चाय पानी व्यवस्था करबू। चाय पानी कुछ न मिले। काहे न मिले? नैहरे में रहे तो हम अमीर रहे और हियाँ तोरे साथे आ गए ना, हियाँ हम नौकरानी बन के बैठे। अरे नौकरानी में इतनी बड़ी बिल्डिंग खड़ी है, हमार बाप कमाए के बनाए है, हमहू खटत आई, भैया परदेश में खटत है, भौजी यहाँ सब में कर, कम कर, मतलब कि दिमकवा एकदम मारे माठा कइ दे, खेतवा में गर्मिया से आवत रहे तो दिमकवा और गरम कइ दे तू। आवत है दतुन करत है, 10 बजत है, चाय पानी व्यवस्था नहीं करेगा तो लकड़ी तोड़े में जुटी आ तू। तू रहा ले, यहाँ हम करता है, तू करता है काम। तो चाहिए व्यवस्था करे के तो का? ना करब, पिए चाहे जिन पिए, मर जा। ये वक्त है तो है, जान ला, देख दे, हम यही लाग जाता है, सुन सुन, जान लिया। काहे ना बनबू चाहिए, काहे बरे ना बनबू तू? गर्मी में इतना चाय ना पिए के चाहिए। पिए ना चाहिए, कदा पिए, तहा चाहिए बनाऊ, मतलब मने नहीं है, ठीक है? लेकिन ताना साई ना बतावा हमका कि गर्मी में तहा चाहिए पिए ना चाहिए। कहानी बता रही है हमका। अच्छा, चला जा चुपचाप खेत में, ये डंडो ले ले, मारे लागब। मारे लागब, खेतवा में खट के आते जाए, फिर अटक के मरी आए। हाँ, जा। बतिया का है, इतना सब रहे, बहुत दिमाग तहा गरम है सबेर वैसे। अरे, ओए, हुआँ महारानी बन के बैठी है, हमका इहाँ नौकर बनाए के धरे बाटेन। अरे तो का भा, बड़ी भौजाई यहीं, भैया परदेश में कमाए के देत, हम खेते में बाबू के साथे कटत ही, खटत ही मान लिया, तो इतना कह सकत उनके आदमी कमात है, हम का करते, खेते में कटत ही, जोन खटत ही, मतलब मेहनत है अपन करत ही, इतना नहीं ईर्ष्या रखे के चाहिए, ठीक है? नहीं, हम छोट ही ना। मेहरारू के जन्म लिए है, करे के पड़े। ना करब। अच्छा चला तू, चला भाई। ना जाब। दिमाग खराब कर दे। हाँ, पछुआए रहा, दिमाग को चाट के बहाई जा तू और। अबे और चाट के फेंक दे। चाट के फेंक देबू, एक कप चाय बनावे के नहीं दे का, कच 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 बकतहिए करत रहा तू। तोका 10 लोटा ना लाइके दे दी? 10 लोटा लाइके दे दी, 10 लोटा लाइके दे दी। घरे में यहाँ छोट यहाँ तो काम करे के पड़े। ना करब तो ना करब। ईर्खा दोख बिल्कुल ना करा, ठीक है? बहुत खराब बात। करबा ईर्खा दोख। देखे के रोकत है। के रोकत है, के रोकत है? हुआँ हम बाप खड़ के बहा देत है, लेकिन तोहार तो दिमाग खराब रहत है। अरे कहा तही, काहे लड़त हा भैया? अरे बाबू, देखत नहीं आए इनका? का भा? अब मतलब एक कप चाय बनावे के बजाय मार दिया कच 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 कच। और नहीं भौजी के देख लिया कि कमवा नहीं करती, तनी शान शौक से करती। हम कहती भैया परदेस में कमाए तो देता है, हम तो खेतों में खटा जाता है, छोट ये कह नहीं सकती हैं। हाँ तो छोट यहाँ तो इनका काम करइन के परे, अब वो बड़ा हैं तो उनका कैसे कही काम का? वो कहत है। तो का हम छोट हई? ना, छोट यहाँ धई न धैया दबा दे, सुधरिन जाबू गवा है। ज्यादा बकतही ना करा करा, कचर कचर। तो ज्यादा जिन करे। एक कप चाय दे, ज्यादा ना बोला, टेबिल टेबिल आता है, कान मंडरात है यार। तोहरा कान मंडरात है। बोला जिन है, कान मंडरात है, बता देता ही। तू जिन बोला, तोहरा कान मंडरात है। कबे हमका मारत है? अरे तनी के काम का कैले से सब रोज किचिर किचिर काहे लगाए है, हाँ? अब देखत नहीं है भौजी, अब इनका ये नानी माई याद आ जात है, जो न तनी एक चाय का, मतलब एक आध कप चाय बना देती, खाना बना देती, गोबर पानी कह देती, जान ले इनके सब, जान ले सब उखाड़ के बहा देती हैं, जान ले। इतना तो सबे करत ही, इतने में इनका पहाड़ लागत है। वो इनका इरखो तक नहीं पहाड़ लागत है। हाँ। इरखो तो उसी है इनका कि जौन आराम से बन ठन के बैठी है। हम कहती बड़ी है, जिम्मेदारी ले हैं, ठीक है, हमका सबका छोटे रहे पाले पोसे हैं। तो छोटी यहाँ तो करे तो पड़े, इतने ना करिए तो का करिए? करे नहीं है। अब ज्यादा ही टिपी टिपी जिन बोले। टिपी टिपी। चला चाय बनाओ पहले, चाय पिए, हमहू पिए का, बबुओ पिए का, ठीक है? ना बनाओ। काहे ना बनउबू भाई, तू काहे ना बनउबू चाय? का खा लेबे, बनाउब ना तो। अरे भेज दे। लड़ा जिन भैया, काहे के लड़त है? सहूर सीख ले बोले के। ले जा भाई, छोड़ देम ना घरवा में, फलाने खिया पड़ी रहबू, ठीक है, लिया ना होबे। तो मारत मारत लिया आया, अब हम तोका खुदै बताई। हमका लिया के ये बाबू, गलतियाँ तो है अटे, सब गलती तोहरे अटे। अब का करी भैया? हम कहत रहे बियाह हमार ना कर रहे इनके साथ है, सहूर हम पहले परख लीन है, देख ली, बता दी कौनो सहूर को यहाँ रंग ढंग के, लेकिन कहा कई ले बरवारी बिटिया ही करिहे धरिहे घरे पर संभाल ले, सब जिम्मेदारी करत यहाँ है। अब तो चाय तक का नहीं दिन जाती है। कूदत कूदत साढ़े एक हाथ के दतुइन ले रहे, इतना बड़ा कई दिन दतुइन, लेकिन चाय अबे ताई नहीं मिला। पीछे पीछे लगी यहाँ दिमाग चाटे भरे यहाँ बस, और कुछ करे नहीं आने का। पता नहीं कौन इनके छाती में जलन होती है, ना वो पहिरे रंग रंगाई के घूमे। हम कहते भौजी कमवा कई ले, पहिन ओढ़ के बैठे, केहू रोकत नहीं है, लेकिन कमवा तो कई ले छोट यहू। हमरे इरखा दोख में के तक रहती, हम पहिरे थे, ना पहिरे, हम मना थोड़ी के है। नहीं तो हम कहते चला, हम परदेसो जाते कमाए, भैया के बुला देते, हियाँ रहा, एक घर कमो कहीं है, तू चला रंगाई चमा के बैठी रहा। अब ज्यादा जिन बकवास करे। भौजी हो, एक काम करा, इनके मुँह ना लागे, इनके दिमाग है खराब, और हमारे दिमाग खराब हो जाए कुछ उटपटांग काम। बाबू, जानता है? हाँ। इनका तो समझा ला, भौजी चला, चहिया तुहिन बना दे, बड़ी हो, छोट हो जा तुहिन। चला, ठीक चला, है। चहिया बना दे। आ तू अबे रंग में ढंग में रहा ऐसे, ठीक है? रंग ढंग में रहा ऐसे, कुछ करा ना। बाबू आओ तू, चला।